का लखता फिर हंसिया उठावा चला। हम आए तोहार गटइया काटब, इहउ जान लहू। कैसे गटइया काटबे? चला बैठा के पापा, अब तो तोरे अम्मी कह दी। अरे माई रे, अरे, ई तो हम कहीं खटिवे पर ही कैसे गिर गए रे। अरे राम हो, हथवा टूटी गे माई जान का, नहीं बचावा। कै बजाता है? अरे राम हो, ई तो 4 बज गया। हमरे अम्मा हम गेहूं काटे गए हैं, हम गिरी गए जो ना, बताओ चली गए होइहैं खेते। हमरे भैया का आदमी कहाँ हाँ? हमका लागत है वो सोवत हाँ। अबे देखात ना ना, जाई देखी तो कह दी अम्मा गए हैं गेहूं काटे, 4 बज गया है। आओ, जौन एक जनी बाटी, हमरे भौजी देवी, अपना त अपना जौन आटे बैठी, बैठे खात यहाँ, और एक ही बहनी बोलाई ले यहाँ, जो भी आई जात है, वो बैठाए बैठाए खिया। ई नाही 4 दिन का काजे के समय है, जौन हमार महतारी बहिन अटक के मरत यहाँ, जाए गेहूं कटाई ले, चूल्हा में बैठाए रही हैं, जाई भैया से कही जौन अपने सढ़ुआनी के भेजे, लिया आए, आए हैं यहाँ खवावल करे। भैया, ए भैया। हाँ। तुहू कुंभकर्ण होइ गया हमारी कि नाही? हमार आँख नाय खुलत है, तोहरो नाय खुलत है। ए, का भा हमारे दिमाग खराब करे? अरे 4 बज गया, 3 बजे से अम्मा जो ना छोटकी बिट्टी गए है खेते गेहूं काटे, तुहू नाही जनाता है। तो का करी जाई हम गेहूं काटी? जौन सढ़ुआइनियो के ले आए हा, ले जाए कोनो इस गेहूं कटौते नाही। अरे अब रिश्तेदार याटे आए हा तो कब जाई हम कही चला तू गेहूं काटे? अरे रिश्तेदार यहाँ का खाइन बरे रिश्तेदार यहाँ करऊ बरे रिश्तेदार आवत है काजे के समय रहत है तो मनई के। आए कार एक दिन आए यहाँ कराए ले, ना कार एक दिन रहत तो आवत ही बैठक तो खात ही कि ना खात ही। हमरे तब कैसे कही, हमरे कहा तो बहुत उ लागत है भाई। तोहरे ऐसे उ लागत है ना, कहा था बतावा, हम कह दी बतावा, अम्मी आओ बिट्टी गए है उ पागल यहीं, तब घामे में अटक के मरत हा, तू एक लोटा पानी लेके ना जाते खेते में। जा तू कह दे ना। हम का कह दी, जा तोहार सढ़ुआइन है, तू कहा। का कही, अब हमारे तो समझ में ना होता है कुछ। हाँ, ऐसे तोरे ना। हाँ, यार का होता है भाई बहिन के ना चुकता है? बैठा का ना चुकता है, कुछ ऐसे बतलात है आपस में मामला या कुछ बात है, ये समझत है। गेहूं न ज्यादा काटे? हाँ, वही बात हमरे मन का कहा तो सही है। जा। जा फिर काट के बच्चा का करी? हमरे चक्कर में जिन रहा, हम गेहूं न काटे ही, न काटे जाबे, न हमरे दीदी के न जाई काटे। अरे भैया, तोहरे दीदी तू गेहूं ना करतू तो का करत हू? हम कुछ ना करी। हम तो जानी आए हैं लियाई के कहत यहाँ चला हमका खेत दिखा दे जीजा, जीजा हम चली तोहर गेहूं सब काट दी। अरे तब तू बहिनी ना आवत ही करावे अपनी बहिनी काम साम, अब सीजन पे आया है तो जाए कटा उटा काम मोहेश कही तब। नाही, हम गेहूं ना काटे ही, ना काटे जाबे। तो जा अपने बहिनी के भेज दे, हमहू ना जाए। हमरे बहिनी ना काटे यहाँ कब गेहूं। अच्छा। हमरे खिया सब भइये काटत हैं हमरे। तोरे भइया रे गेहूं काटत हन, तू सब जनी गेहूं ना काटतू? नाही, हमसे खाना बनाई दी बस। मुला हुआँ ना काटे हैं, हियाँ तो काटे के पड़े। सीधी बात क्या है? जानू, इस तरह गुजारा ना होए बिना काम करे। हम तो भाई गेहूं ना काटे ही, ना कटाइन जानी। अरे तो तोहका के भेजे है हमरे लगे के जा तू गेहूं काटे, हमका कहा है? तू इनका है बोला हमरे भैया से गेहूं कटाबू का तू? और का? अरे भैया तू सढ़ुआइन होय के हमरे भाई से आए है गेहूं कटावे, हम तो कबो कहबे न भाई कि जा भैया गेहूं काट दे, तू आए है गेहूं काटे बेरे लियाई जाए। नाही चले बस। हमार भाई गेहूं काटे न जाए, दुई बहिन जा गेहूं कटावा, हमार माई बहिन गई बाटी। चला संधोत पूछित बताई। चला, ये इनका रकम भेजे। थोड़ी न होई कि अपना चूल्हा में बैठी जावा हम गेहूं काटे। हाँ, इनका देखा। बताई जौन प्रधानी भया है। हमार भाई गेहूं काटे इनका। का हो संध्या? या चौधराइन बैठी हैं। का भा बैठी है तो? का भाई बैठी है? आए अपने बहिनी के भेजे हमरे भाई से गेहूं कटावे बरे। केथा बरे तू सब जनी बाटू दू बहिन? काम धंधा लगा ना, ना कतो का काट ना सकते गेहूं हम सब कबे का, ना नहीं काटे ना हमहिन काटे ही कबो। जब सीखबू तब काटे आए कि क्यों पेटे सीख के आए? देखा तो जाई हाथ गोड़ काट ली तो चले। हाथ गोड़? ना घरहिन के कपो ना बहरो फिर। का हुआ हम सब जौना पेटे सीख के आए रहे, जब हम कटबू तो खुदे सहूर हो जाए। चला। काम हम लगाए ना, ना जा काट जावा अपन। अब वहीं जाब काट के हुआ है, चुमार घंटा रेती उठाओ, चला खेते में। हम घरे काम कर पाउब बस, हम काट ना पाउब। तू वहीं ना आया हुआ जाना, ओथा से जाना। रश्मि, अच्छा, तू बताओ, हम गेहूं काटे ही? नहीं। हरावा भखावा जिन अपने बहिनी से, चाहे काटे होवे अपने नहीं। ना, नहीं काटे है ना महीन। साफ बात है दीदी। हाँ। ना हुआँ करे हैं, ना हियाँ करे हैं। हुआँ नाई करे हैं, मुला हियाँ करे के परे। तू चिल्ला जिन, हम अहिने, हम बोल दइने। तू बोलता नाई, तू दब्बू बना रहत है, तोका मेहरारू हमेशा जो ना दबाए रहत है। हम जौन कहत ही, चाहे तू चला काटे, चाहे बहिन भेजा। अबे तक हम कहत ना रहे कि हम कहीं नात बात है। नात बात है तो फिर ला 4 दिन खातिर गेहूं कटउबे हमसे। अरे तो सीजन पे है, सब अपने बहिन बहनोई बुलावत हैं गेहूं हूँ काटे वाली। रश्मि, तू काटे आ गेहूं? ना काटे आना, ना महीन काटे, ना तुहिन, लेकिन का जबरदस्ती कटावे जाता है, देख लिया, ऐसे ना तोरे जीजा। आवत यहाँ। जब कमाबे ना तो गेहूं ना ज्यादा काटे। अरे तो कमाब ना, देखे मतलब ना, बाकी मेहरारू वाला काम चलब कह दे, भियान बर्तनों मांजा, खाना। मेहरारू ना काटे, अपने सबके भैया मेहरारू हैं जौन काटे जाती। का करबू तू सड़ुआइन होके आइ के हमरे भाई से गेहूं कटउबू? ए कमात होते न, हम इनका गेहूं काटे ना भेजी। अच्छा, तो तू इनसे गेहूं कटवाउबू? और का? कहो, ई समय दिन आइ गे बाटे। बताओ। ये तो रहबे भाई ही, कि चार हाथ जहाँ जाइए ना। कहत रहे तू बढ़ाए हा अपने मेहरारू ने, इहे ई दिन देख। का बढ़ाए हा? ई बरेन का बढ़ाए हा, चूनी के चढ़ावा। हमार बहिन, हमार महतारी अटक के मर जाती है। अबे सारा काम घरहू पड़ा, चली हम गेहूं काटे ना, काट ओट ना पाउब, चली अंगुरी उंगुरी। का कुर्सी पर चढ़ के बैठी। एक दिन काटे गए रहे अपने घरे, गोड़ हाथ काट के चली आए हैं। गोड़ नहीं छोड़, करबू उरबू है ना, हुआँ करत रहू सब दिन। कब देखा? तू देखे गए रहे, हुआँ करत रहे? मनई कैला। मनई कैली, धरे रुपया लागे, रुपया मनई कैले, लेके आया है। जब कमात ना ना ते मनई कैली है, बताओ चली, हाँ? भला, का कहत हिन, कमा लेतन, 2 पैसा घरे ला लेतन। चला, सब गेहूं कटत बा, फट से काटा, ना पानी उनी बरसे, सब बेकार हो जाई। इतनी बेइज्जती जिन करावा, खाए के नाई पावत या नाई कमात हाँ तो का? ए भाई, रश्मि लिया जा अपने जीजा के कटाए ला, का कहत हिन, तू मतलब काटू जिन, खड़ी रहू बस। हाँ, चले। अब वहीं जाबे। कैसे ना चलबे? इनका इतना जिन दे, बतावत गया, तोहरे यहाँ लिया जा, रश्मि लिया जा। चला, कैसे ना चलबे तू? हाँ, अरे, तो तू कुछ करबो कि तू अब बैठी है? कबो ना काट। ओए, का करी है? का बोली? का डर पड़ी तू ही बढ़ाए यहाँ। अब हम ना बोलबे, जौन मन कहे तो है उहे करा। अम्मा हम कबो काटे नाही, जा यार काट लगे हुआ, तू समझते नाही। अरे, बेइज्जती में बेइज्जती करावत गया, तू इनका लेके आया, कम से कम दूसरे से हम कटवा ली, लेकिन रश्मि लिया जा तू। हाँ, चला, चला बस। तोहरे चलतन ई दिन देखे के परत है कि जौन आटे तहार बहिन हाथ पकड़ के घेर्राइ के लइ जात गया, हमरे भाई से गेहूं कटवावे। तो कटिहे ना त का केहू लगी है का? कटिहे ना केहू लगी है। नहीं तोहका कुर्सी लगाए दे, जौन आटे गलैचा बिछाए दे, तू खाए जानत हो, अब जौन आ गेहूं काटे ना जानतू, तहार बहिन की मजाल। हम और कबो काटे कि आजे काटब? तोहरे बहिनी की मजाल कि हमरे भाई से गेहूं कटावे, हाथ पकड़ के घेर्राइ के हो। जा, सब जाता भाई, तू यहीं रही जाबू। जा काट आओ चुपचाप से। हम काटब ओटब ना गेहूं, बता देते कैसे ना कटबे? ले पकड़ा हाथ। तू काटा। नाही, ले पकड़ा। हमरे अम्मी हरे का हंसिया उसिया हम ना ले, बतावत गया। कैसे ना लेबे? तुम्हारे काटा। ना काटब, ले तू आज काटा। एक महीना से आए बाटू, बतावत गया, कहत ना ने तोका बहुत हम नहीं जानत रहे, लेकिन ऐसा ना जानत रहे तोका। हाँ, ना जानत रहे, लेकिन आज जान जा तू। तुम्हारे गेहूं काटा, बतावत ही। हम ना काटब तो ना काटब। तो तू अपने घरे चली जा। काहे घरे चली जाई? तो हियाँ आया झगड़ा करे का तू? हाँ। और झगड़ा लगवावे, अपनो वो ना कर दिया तो तू आए कि हमसे कटवाबू गेहूं। हाँ, तो हमार बहिनिया का हियाँ आए गेहूं काटे का? हम काटब ओटब ना गेहूं, उनका हिसाब आप ऐसे ना काटबे, ले काटा। रुक जा, अम्मी बुलाओ थी, कहाँ यहाँ बाटी अम्मी, ये आई कि ये जौन प्रधानी भाई है ना। अम्मी, ए अम्मी, तनी हमू आवत हो। का बा भैया? आवत ही, का भा? आई गे, रुक जा। आवत ही अम्मी, आवत ही, तोके बतावत ही, तू जौन हमका कटावत या गेहूं ने। का भा भैया? देखत गया अम्मी, तू सबे कहो गेहूं कटवाया, इन्हन आज हमसे गेहूं कटवावत यहाँ। अब बताओ, सोवत रहन, हम उनका ना जगाए है, तू सबको कह ना सकत गहत गऊ। अम्मी, हम कबो गेहूं काटे ना आए ही। अरे ना काटे है, जौन जो कटबू तब काट पाबू, कैसे नहीं? अब आए हैं, ये बतावा, कम से कम इनके कराओ कि अपने बहन की शांति। अब हमरे दीदी रे कबो कम का काटे, कहीं तू कहो कबो काटे कि हमका कबो घेरा ना कहे, जौन काम में धंधा और बेसा चला जाइए, बाकी हमको तो उनके लाई ना जाए, तो सोवत रहन है, तो सोव ना दियो। ये घेरा कमाई है ना तो का करिए? हाँ बहिन, खाए के ना पावत बा, पहने के ना पावत बा, का बतिया है? कौन कमी बा? बताओ उनका कौन चीज कमी है? कतो तो मिलता है उनका। लेकिन इन गेहूं काटिहे। और गेहूं न कटिहे, चल के काटा चुप मार के, समझो? हम ना काटब तो ना काटब। दू दू जने हुई घर में बैठा, खा, घूमा, एक करेंगे। और का? अब जौन चंद्रिका इतना मयात वयात रहे, हम जानत रहे बहुत नीक है, लेकिन सारी कमी तो है बा। खोपड़ी चढ़ाई ले, मेहररुआ सो रहे, रोज सढ़ुआने, रोज सढ़ुआइन ले आई, ला ले, खियावा। अरे तो क्यों शादी बियाह ना करे, बताओ क्या अम्मी तो? शादी बियाह करे, जौन कुछ काम धंधा करे, कैसे अपनी मर्जी चले। कुछ करत तो ना यार, इतना दिन से कुछ ना करते, लेकिन अब तू सब जौन मन कहा करावा, हम एकदम फ्री कइ दिए। मारा गरियावा, जैसे मर्जी करावा। हम झोटिया पकड़ के नहु उखाड़ लेब, नहु कहाँ। कायदे से रहत होइहें, रहिहें, ना तो नहु देब भगाए। कैसे झोटिया पकड़ के उखाड़बू? काम न करबू का? नाही, ना करबे। कथा बिना आए है? कथा बिना आए, हियाँ घूमे आए। तो घूमे हियाँ ना आए। हमार घर घूमे उमे के ना बाटे, एक आध दू दिन बरे यहाँ, ई ना कि यहाँ महीने महीने 15-15 दिन रहा, तो उतना काम साम करावे परे। नाही, अच्छा। इनका बैठाए रहा, इनका सब कहाँ ले चल के यहाँ पूर करा। तो हमरे दीदी के हियाँ बियाह भा बा, हम हियाँ आई घूमे। बियाह भा बा त काम करे के ताई। इतना दहेज दीन हमरे बाप। आए, ले, दहेज दहे, यहाँ तो जौन तो खरीद ले यहाँ। और का? करबे न करिहे कुछ। ना सब कमी तो है यहाँ। सारी कमी। हमार कमी का वहाँ, हम तो काटब ओटब ना गेहूँ। जब कबो तोरे सबके राज में ना काटे तो ना काटब। तू हियाँ चला जा परदेस, जौन तो खाई हम खियाउ ढेर। कहाँ चला जाए, कतो नौकरी धरी बा ऐसे ऊपर है। खेतवा बारी कमी है, ले ला फिर झेला, जौन तो मर्जी का है, हमरे बस का नहीं है। न तोहरे खर्चवा न ओनही के हैं। हम चला बुढ़ाई जाम हियाँ खट के लाउब तो कथो का खियाउब, आ जौन तो उनका सब लाए लाई जुटे जुटे चुके दे जाए। सब कमी तो है, है। महतारी बाप के राज में नाई करे हैं। अब जौन आटे मेहरारू सढ़ुआइन के राज में है खटा, अब चाहे करा चाहे ना, हम इहे दिन देखे के उनका बदा रहब, हम जात ही ना। ले, उनहु काटत रही, उनहु चली गई। का लखत फिर हंसिया उठावा चला। अब आए तो गटइया काटब, इहो जान लहू। कैसे गटइया काटबे? चला बैठ गए पापा, अब तो तोरे अम्मी कह दी है। हम चलते मेहनत लखत। बताओ, महतारी बहिन कबहू ना कटवाई, मेहरारू सढ़ुआइन के राज में काव काव करे पड़ता है। मैं यहाँ बैठ गया, चला के तान के मरिए जोते ही। ना काटब ओटब गेहूँ, हो जाए, तो भाग जाओ, देश परदेश भाड़ में जाए।